जानी कहाँ अम्मा हमार मरत ही धँसत ही, फोनवा ना उठावत ही, सोचे रहन खुशखबरी दे दी नैहरे फोन लगा। अच्छा, तो कोइली भौजी अपने नैहरे फोन लगा के महतारी से खुशखबरी बतइबे ही। आज तो इनके पूरी बात सुनबे करब हम। अइसन बैठी के आराम फरमावत ही, जान परे कहाँ के साहब। हम मना कहा तो फोनवा उठा के पटक दी। कहानी कहाँ महतरिया हमार मरत ही, ना उठावत ही। लाओ कस के बोली, हेलो, हेलो, हेलो। हेलो बचवा कोइली, और कहा बहिनी, जरा हाल चाल? अजा अम्मा, कब से बैठ के कुरिया तरे दिवाली लगे टेका लगाए हई कि अम्मा हमार कब फोन उठावे का खुशखबरी दी। अम्मा रे, खुशखबरी है रे। हाँ बच्चा, खुशखबरी कैसन? अब हत्तरिया के निहाइत रे अम्मा, कैसन खुशखबरी? अब जब बिटियन का बियाह गवन तक कई दिहे, तो आखिर और कौन खुशखबरी सुनइहै रे? नानी बने वाली है।